ए दिव्या। का बाबू? कहा थे बिटिया? हाँ? कल सुबेरे हमका का कहे रहो? दीदी खिया चले बिना कहे रहे। याद आए ना? हाँ, हाँ। हम सुबेरे से तहार इंतजार करते हुए, ठीक है? बैठे बैठे देखा क्या दोपहर होए वाला, इतना तेज धूप हो गया, बताओ कैसे चलबो? तैयार होत रहे बाबू हो। अरे तैयार होत रहो बाटे, मैं तई जल्दी से तैयार हो चला, नाहीं हुआँ जान दिया सब केहू रहबे नहीं करिए, सब मेला देखे चला जाइए, तू अकेल का करबू पहुँच के? हाँ, बात सही कहा था बाबू, जब सब केहू निकल जाइए मेला देखे, तो हम तो घरे में पड़ी रह जाबे। तब फिर? चला, चला, एक काम करा, चला निकल चला, हम जाए के आवे खाद लावे। चला। लगाए न लेता का? का लगाए लेई? तो चाहत हा हमहिन कमाए धमाए जाई, अपना हियाँ बैठा रहा भीतरे में। कुछ ना है। घरे कहब्या, आए आए कि बम्बई गए रहे तो जलेबी छानत रहे, पकौड़ी बनावत रहे, रसमलाई बनावत रहे, मेलवा में लगाए न लेता का जलेबी के दुकनिया? हम एका सब कुछ न करब ओरब, तुहिन जा करा। फायदा होए, माल मंगाए दी, लगाए ले। नाही, हम ई सब दुकान न खोलब, हम बेचब गुब्बारा। अब यही रहन गया करे के तोका। तने कुछ बड़ा सोचा ना, जे नाते देखे कहो, तोरे बाबू गुब्बारा बेचत रहन, गुब्बारा बेचत रहन। तो एक काम करता है, जब हमका बड़ा बिजनेस देखा था ना, हाँ। एक काम कर, हर माल, समझता है ना, हर माल खरीद हर माल ना, हर एक माल। अरे तनी यार जानता है बेटवा, जवनिया फंसा क्या है, उहे हमका धंधा करवा दूंगा। अच्छा, हर एक माल कै रुपया? 10 रुपया पीस। ठीक है, जाई सुल्तानपुर से माल भराए देई। भराए जिंदे जाए लइके आवा। परसों से लगाए दी बजे। वाह, देखे कौन आफत आए। बैठे, बैठे का? का भा बाबू? कुछ ना, कुछ ना, धंधा सोचत है। बैठे। बैठत ही, बैठम ना बाबू, बैठा, कहत ही। तेहुआ के मेला है आज, हमका लिया चलता मेला, चटई जलेबी खाए के मन कहत है। वो तो हमरो खाए के मन कहत है, पर वही मेलवा खातिर ना आज कहाँ आटे? आज आए आटे, अच्छा, हमका बतावा ना, बहकावा ना। अरे, मेला रहा 3 दिन, अब कल से स्टार्ट होए, नरसों तक रहे। 3 दिन ना, 2 दिन रहा थे, हमका बहकावा ना। बहकावत ना यही, बहकावत ना यही, ठीक है? तब तू का कहत हा? सोचत ही ना, बाबू के खिकराई दी मेलवा में बिजनेस, हर एक माल वाला। तो? वह जौन रहत ना है, हर एक माल 10 रुपया, 20 रुपया, 100 रुपया तक, एक लाइनिये से लगा रही। एकदम सही सोचत हा, और बाबू भाई बेचिए और अच्छा खासा पैसा पाए जाइए, कौनो बात का दिक्कत रहे ना। हाँ, सही है। तू जाओ मेला में, जौन मन कहे तौन खाओ पियो, ना दुकान पे खड़ी हो जाओ, जो लेडीज है देखो बस। हाँ, सही। राम राम, राम राम। राम राम ससुर जी, बैठा। ओ बिट्टी, कैसे है? ठीक है। बैठा भाई बा। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते, भले। जीजा नमस्ते। नमस्ते साली जी। दीदी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। का हो समधी? हाँ भैया। का हाल चाल है? अरे यार समधी, का बताई हम, एकदम हमरे किहाँ घूमे हो क्या? तोहरे किहाँ का जाई, कौनो कुछ होता ही नहीं है यार हमसे, अब खेते बारी कुछ होता है। सब छोड़ा, चला हमरे किहाँ। तू का अपने किहाँ कराऊ, कुछ बतावा, किहे कराऊ? हमरे किहाँ है बिजनेस की बहुत बड़ी बिजनेस। देखा यार समधी, तोरे किहाँ हुए भैंस वैंस वाला काम है, वो हमसे होए हुए ना। वो काम ना है बच्चा, हमरे पास दूसर बिजनेस है। दूसर बतावा फिर। अब की जानते हैं, इनका मेलवा में बिजनेस करावत है। कौन वाला? अरे पहले कहे जलेबी बेच ले, कहे ना बेचब। खूब आकत रहन, कहन बम्बई में जलेबी छानत रहे, उ करत रहे, ओका सब छोड़ा, हर एक माल वाला। अब इनका बिजनेस ना करावा, ठीक बा? इनका दर्शन उर्शन करावा बस, मंदिर उंदिर बढ़िया बढ़िया। हाँ। ठीक बा? और अच्छा से खियावा पियावा, इनके आराम करे के उमर आई, अब तू बिजनेस व्यापार करा। कहेन गुब्बारा बेचब, हम कहे गुब्बारा गुब्बारा का बेचिए? गुब्बारा जिन बेचवावा, नहीं गुब्बारा फुलवा फुलवा दिन खुदे फूट जाएंगे। नहीं, तू बतिया एकदम सही है कहा था बाबू। हाँ बेटवा। तू जोन हम कह रहे वही बिजनेस बताए दे, हर एक माल वाला बस। समधी, हम हर एक माल वाला काम करब। वो वाला काम ना करा, वो काम में सक्सेस ना रहता। काहे कि जानता, आजकल ओमा कौनो प्रॉफिट नहीं। अरे, राम प्रॉफिट बहुत चलात है, हर एक माल चाहे छोटा रहा चाहे बड़ा रहा, एक रेट लागे, एक रेट लागे 10 का, एक रेट लागे 50 का और एक रेट लागे 100 का। और बेटवा, हम एक रेट लागे। मेला वाला खाल ना जनता तू अबे। अगर ये जलेबी दुकान खोलिहैं, तो वहाँ जितना आदमी रहत है मेलन जलेबी चीखे के बहाना एक आध 2 किलो जलेबी वैसे खाए जइहैं। हर एक माल अइहैं ले, ऐसे उठा के डाल लेइहैं, जेब में रख निकल जइहैं, रोज घाटे 100-50 लागत है। नाही, ऐसा बात नहीं ना बाबू, रहिहैं एक आध दुइ मनई और कराए देब, और बाकी हम केथा खातिर रही, हमहू देखब भाला। ओका का तू देखता? सिर्फ मुँह में लगाए लेबा माइक, कहबा हर माल 10 रुपया, 50 रुपया, और कुछ ना कह सकता, ठीक है? अरे नाही बाबू, उ चीजिया हम बोलब माइकिया में, काहे से कि मेहरारू आवाज सुन के ना सब आवत हन, मेहरारू अइहैं, मसेधू अइहैं, बेटहना आवत हन। अरे पतोहिया, ततै हमरे मुँहना बतिया छोड़ ले है। ए, सुना, इधर, अपने बिटिया के हम भेजे ही ना, तो चूल्हा बर्तन करे खातिर भेजे ही, ठीक बा? घरे में रहे खातिर, वहाँ मेलन में जाके सरेआम जलील करबे। अरे समधी, ऐसे कैसे नाराज होता हो? देख, पहले बात सुना, बैठा, बतिया सही है कहा था, जलील वाली का बात किया है? हुआँ जब पूरा अपन साउंड सिस्टम सब लगा रहे, माइक लेके तरस बोल देइहैं। अरे नाही बाबू, बिजनेस करन, धंधा करन, कौनो चोरी नहीं बा। चोरी चमारी त नाहीं करत यहाँ। कौनो में ये सब काम ना करवाओ, ठीक बा? समझा कि ना? इज्जत के जिंदगी जिए और इज्जत के जिए। दीदी हो, हमरे पियास लागा है, चला पानी दे दे, तनिक पी ली। एक काम करा बेटवा, चला घरे। ऐसा करा। अब दोनों बाप बेटा चाहे बिजनेस करा, चाहे व्यापार करा, वहाँ घरे वाले ना लेके आया। एक काम करा, अब तोहार बिटिया रही, अब हमार मेहरारू होइ गया है, अब हमार जौन मन कहे तौन कराओ। कैसे जौन मन कहे तौन करोगे? एमा समझा करा, चार फायदा अपना यह है। हमका एको फायदा ना चाहिए, चार के चारों फायदा तुहन के मुबारक आए। चला 500 तू भेजवाई देबे। हमका 1000-500 ना चाहिए, अपन रखे रहा, ठीक है? बीड़ी तमाकू खाया पिया, ठीक बा? एक काम करा फिर बेटवा। कौनो बात नाहीं ना बाबू, हम तो सोचत रहे जौन पैसा बहरे जाए उ घरन में आई जाए, बहुत ले 1000 रुपया ले, अनाउंस करे वाली बुलाए ले। जा बुलाए ला, तीर ला, ठीक है? जौन बिजनेस खोला था। बाबू हो, जान का धनवा वाला खेतवा दिखाई अब। चल तई दिखाई दे तई। पानी उनी पियाई दे, हाँ। पानी वहीं पी लेइहैं, है सब व्यवस्था। चला, अब समधी, चला। और एक काम करा, चला तू हमरे यहाँ घूमी और बिजनेस दिखाई दी तोका, जौन करे क्या, ये सब बिजनेस उजनेस के चक्कर में ना पड़ा। आवा, आवा, आवा। कहाँ जाई, कहाँ जाई? सड़ुआ ही निकल के जाई। जाना हो समधी? हाँ। खेतवा के लगा पहुँचे वाला है। कहाँ है यार? आए यार, देखते नहीं, पूरा एकदम लड़खड़ात है। लड़खड़ात है कि लहलहात है? अरे ललहात है। नहीं, लहलहात है। अरे समधी, तोहरे जैसे हमारे बनत नहीं ने। सुना। अब की देखा, झटका मशीन लगवाए हैं चारों तरफ। बढ़िया काम करे। आवा, यहाँ धूप है, थोड़ा छाँह में आओ तो। जानता है? हाँ। एहमा कौनो जुगाड़ बतौते यार। एहमा यार समधी बहुत कीड़ा लगता है मेरे धनवा में। एक काम करा, एमा दवाई लाइके मार दा, ठीक है ना? चाट लेइहैं, सब तहार धान गड़बड़ाई के। हमार फसल एक नंबर का बाबा, मैं सब खाद मारा बस। खाद मार दियो, तही के एहमा उहे जौन कहा था, किरौना जौन लाग है। दवाई लाइके मार दा। दवाई। अब आए अब की तू? पैरवा लइ लिहा, लटकवा जौन निकरे बजरिया का, उहो लइ लिहा। भैंसिया तोका खियावे कामे आए। हमका ना जरूरत है यार, ठीक है, अब ये रही के बाटे, मतलब हम हियाँ से लइ जाब अपने किहाँ। अरे चुप रहा, हमार तो है एक ऊ अटेगी। न रहे हमरे पास, महू आए के लइ लिया तोरे किहाँ कुछ। चला, कहा तहा तो लेके चला जा। जाने यार समधी, टमटम है, बगड़ोसो हमरे, वही लदवा के भेजवा दे, दो तीन चक्कर तो है हम। टमटम तो सही है, मगर पलटे के डेला, पलट न जाए कहीं। अरे छोड़ा, अब के हम जौन है बढ़िया ड्राइवर भेजब। अरे एक जने हमरे काका हैं, उनका लइया के एक जने उल्टा ही दे रहन, बगलिया टमटम ले आए। क्या बतावा और जाए? तोका जौन भेजब, ड्राइवर पक्का भेजब लइके। चला ठीक है, एक काम करा, टाइम होता है ज्यादा। चला। हम अब निकलब। चला घरे चला। घरे ना जाब। तो? जा घरे में ही जाते हैं हम अपने घर। आए बिट्टी के न लिया जाबे का आपने? आवा, ओकर मतलब छोड़े ही जा, मेला वाला घुमाए दे। अच्छा चला ठीक है, चला फिर समधी, प्रणाम। और जीजा, का भो गोड़वन कुछ भवा का? असल बात सड़ुआइन हो। बलतोर हुई के बा। अच्छा। तोहरे खियाँ आए जीजा, तू हमसे बोल्या ना है ना? तू तो ना बोलो हो। अब पूरा खुदे ना बोले, तोहरे खियाँ आ रहे हम रिश्तेदार बन के, त हमहिन का बोली? अच्छा, एक बात पूछी, बतउबो? बोला। गा रहे हुआँ ना, तो हम ले आए रहे गुलाब जामुन। दीदी तोरे दिहन ना तोका पनिया पिए के? कुछु ना दिही दीदी हमरे, तू खुदे ना देहा, दीदी का दिहे? का दिही नहीं पनिया पिए के? कर पनिया कहाँ पे अबे हम? झूठ ना बोला सड़ुआइन, लई गए रहे अंदरवा, दिहिन कि नाहीं, तो पहले बतावा। ना, पानी निछान पे ही हम। कंजूस यहाँ तोरे बहनियो, सोचा अपने सग्गे बहनी के ना देहन। अच्छा जीजा, हमका मेलवा दिखावे लिया चलबे? मेलवा दिखावत लिया है चलब सड़ुआइन, पहले एक ही बात है वहाँ। हाँ, बतावा। तोहरे बाबू हाँ। साफ है मना कइ देन कि हमार बिटिया अनाउंस ना करे। कौनो दिक्कत ना ना जीजा, हम कइ देबे बस। अरे सड़ुआइन, तू तो हमरे मुँह क बतिया छीन लू। चला ठीक है, फिर मन करे, लेकिन मेला हमका देखाया, हम जौन कहब हमका तौन खियाए देहा। तोरे खातिर दुकान फ्री रहे, जौन दूसर को लइ जा, उ पैसा कौड़ी तू रखो। हाँ, अब कुछ बोलत ना ना, ऐसे तोका माइक पकड़ाई देब, बोलू, "हर एक माल 10 रुपए, 10 रुपए, 10 रुपए।" फिर 50 वाली पारी है, "हर एक माल 50 रुपए, 50 रुपए, 50 रुपए।" ऐसे बोलत रहो। ठीक है जीजा, हम बोल देब, हमका कौनो दिक्कत ना है ना। जीजा, हमका झुलनवा झुलउबा बड़कवा? हाँ सड़ुआइन, सब झुलना झुलाब, झुलनवा ना आटे हमरे चाचा के। एकदम जौन गोल गोल जात उहो वाला घूम, नायू वाला झूलब। अरे सब झुलाए देब, काहे पट्टीदार है उन झुलइहे। चला ठीक है, फिर अच्छी बात है, झुलाए दिहे तो। ब्रेक डांस वाला वही तनिक अच्छा लागत, वही तोरे दीदी झुलाए रहे। हाँ। और नाहीं त का। चला फिर हमहू के झुलाए देहा फिर। झुलाए देबे करब, लेकिन यार सड़ुआइन, यही एक ताजुब का बात क्या है, तोरे खातिर गुलाब जामुन लाए, तोरे दीदी तोका गुलाब जामुन देबे ना है बहन। का करी हम जीजा? केस बड़ा सट सट के बैठा है? बैठा ना, यही जो रसगुल्लवा लाया रे करीबा, सड़ुआइन का दो पनिया पिए क्या? का झूठ बोले, कौनो जमाना रसगुल्ला ला रहा तू? लाए ना रहे हम, फिर झूठ बोलो। कब ला रहा, कब ला रहा? झूठ सब खाई गए सड़ुआइन सब। रसगुल्ला खा खा भइन यहाँ ऐसे। सही बात, वही तो। चुप रह, तू झूठ बोलत है। ऐसे ही आटे रसगुल्ला ना चटे जलेबी। अच्छा, ना ला रहे। देखत यार, ये तो गाल ओल एकदम निकरा बाटे, तहो बतावत यहाँ झूठहिन। कौने कहते निकरा बाटे? पचक दुन्नो कहती। हे, का? तोसे एक बात पूछी? हाँ, पूछा। तू दुन्नो जनी सग्गे बहिन हो? सग्गे बहिन ना लागित का जीजा? अलग अलग है, काहे का? असल बात सड़ुआइन, तोका देखत है तू पातर या, फिटनेस या, हॉट या, और बाकी ये ना तगड़ाई गया है भाई। अरे तो शादी के बाद मनई तगड़ाइन जात हन। अच्छा, सब बात छोड़ा, रसगुल्ला ना तू गलत करू, सड़ुआइन का हम लियाई जाब मेला खातिर। तोरे बाबू गुस्सात रहेन। सड़ुआइन के लिया जब हमहू चलन मेला देख। हाँ, तू चलो, तू मेला देख के लौट जाओ, सड़ुआइन हमारे बिजनेस में हाथ बटइहैं। बाबू इनका काट जइहैं। कुछ न कहिहैं बाबू से, हम बात कइ लेबे। हमार बियाह भवा, हमका जाए ना देता, इनका जाए देंगे? एने कहा दिया, कहा दिया जीजा, का करबे तू, काहे परेशान होता, दूसरे के पीछे जाब्या? हम इन माइक पकड़ के बोल देब। हाँ, ठीक है, जा बोलवावा। बहुत होए, इनके लगवाए देब खोंच, मास्क। हम कहते ठीक है, जा बोलवावा, देखा बोले देते इनका बाबू। तो का करा जाए सड़ुआइन? चला लियाई के फिर ना हमका, चलबे ना लियाई के। लियाई तो चलब हम। तो? एक काम करा, चला सबको घर में चला जाए, फिर कपड़ा पहन के चला जाए। चला ठीक है, तैयार होइ जाई। हाँ। हमहू लिया के चला बस। हाँ, हाँ, तोका लिया के चलब, आवा। लिया चल बस, जलेबी जरूर लाए।